अरे सरवा कवा लड़का आया ये रहीन का? अरे। चढ़ गई। और सरवा कवा कुछ चढ़ गई, बतावा। हम एक दिन अनार है सारे चराए देहन, गए पड़ोसी के भात खाए। हमारा उस बा, वो सारे न रहत, हमारा कुल चौपट कर। अरे बाप रे बाप। कौनवा पटियो सारे चरिए हैं, एक पटियो ना छोड़े हैं वो। हई देखी, ई बचा। हाँ बा। यदि पुजरब के बड़ा हवा, फुलाना गाड़ी में सुई चोक के हम ऊपर फेंक दे तोहरे। गाड़ी के पेटे दे ना फुलाई खोबा ने। पार करीबा बैले तो है ना आई देब। हाँ, फुला दा। ओ, सरवा को हम ओके कह रहे, चारे दिन और सरिया बची हो, ने तो पूरा गंगा में बाढ़ दे। बाटेस कि ना बाटे सरवा? आय? हम चला गए एक मेहमानी लेके, बात को सारे ना छोड़ के। बब्बा नेवता लेके आए हैं तोरे घरा। का बच्चा ई? तोरे घरा नेवता लेके आए हैं। हमरे घर मा? हाँ। अच्छा ठीक है, तू रहा, हम जात है। चल ठीक है। अरे बुढ़ाई, तेरी खुद थी जमाना ने। अब जरा आज बंद ना भूख। गोरे, ए गोरे, कान का सार मेहररुअन की ना घर में सार घुसुरा बा। ये सारे समझ में ना आवत, बाहरे रहे त मेहररुअन की ना सरऊ घरे में बाटे। जरा का एक बलावत है तो सुनाता है ना। गिर गए गाड़ी में घाव लग गए। अरे उर्वा, उर्वा। का बाबू, का चलात है राजू बिना मतलब का? नेवतवा बाटे जोन तोहे दे रे बाटे के। दुपहरिया भर राजू नेवता बंटवावत है, राजू एकदम करिया होई के देखत है हम। ऐसा ना हो ना, अब हम जात ही पहुँचा देबे नेवता बाबू, तू टेंशन मत ले, सबका नेवता दे चुका है मेहमानी के। अब खाली एक गाँव के नेवता बचा। गाँव में भरी सारे मनई देखात हैं दुआरे। जब गाँव में न रहे, कहीं फलाने हमें, कहीं हमें ना नेवता दे, वो कहीं हमें ना दे, तो सारे हमारे पूछता होता है। बताओ, गाँवपुर कही इतना, जब देखिए घरे मनाया ना है, गाँवपुर हबे ना करा, का मतलब सारे शादी बियाह करावा ऐसे? अरे अफना मत राजू, हमें 2-3 दिन शादी बा। 3 दिन सरऊ, आज तो है महीनन से कहा थी 2 दिन बा, 10 दिन, 10, अब आज सरऊ कहा तो 3 दिन हो। हम ही ना कुल बांटा में बा, और नहु दे देना, एको भैया के दे दे, कुल हम ही बंटवावत है राजू, पूरा गर्मी भर हमें लूक मार मार साथे खराब कर देता। वाह, बुजुर्ग का देखा थे, बहुत चुचुक के आमे ऐसे छुआड़ा हुई है। नहीं भाई बाबू, देखा हम खाली गाँव में तो बांटा, हम बहुत बांट चुके। जब बियाह परे बस हम ही चाम कटवाउब तू नेवता। तो और के चाम कटवाई? घरे का करे है, कटार छीले के मारे? एक बार भैया भेजवा, भेज दे, ले जाए वहाँ पहुँचाए हम। अच्छा। उ रुपया कमाई देथन, तू का देथा घंटा? मतलब रुपया ना कमाओ तो तू नेवता बटवाउब खाली हमसे? अरे तो घरे है तो जब ओन्हन देथन कमाए कमाए, ले बाबू, गड़िया उड़त हो तब ना। बाबू काहे परेशान करे है? हम जात ही बाट नेवता आवत ही आज। हाँ तब जा, जल्दी जा। आज हम जात ही कुल नेवता बाट के तब आइब हम। हाँ तू जा, अब हाँ जा, जल्दी से जा। कपार खाए है भाई एकदम, तू जान ला जब से आज नेवता नेवता करे है। जब से तू हमार नेवता न बटे तब से हम तोहे छोड़ब नहीं। ठीक हो, अच्छा कौन के केकर बात देवे, वो है जो तीरे वाले हैं सबको दे दी तब ने। तीरे वाले दे दे, हरिये दे दे, और बाकी इनकर से एको छूटे न चाहे। नहीं छूटे ना, हम सबका देख जावत ही आज। हाँ जा। आज देवाई जाए बस, काली से फिर अपन घरे वाला काम कर जाए। हाँ घरे वाला बाय, अब बाजारे जाए खा और सोनारे जाए खा, ई कुल के जाए करे। चला ठीक हो, भैया के भेज दे, अब कुल हमही के मत परेशान करे न। तू नेवतवा दई क्या होते तो हमारे को दिमाग को अस्थाई रहत ने। चला हम जात ही, अच्छा नेवता बांट देबे आज, तू एकदम अस्थाई होई जा। ठीक है जा। ठीक हो जाई? जा। हाँ, हाँ, बराबर। हाँ जा। कहते ससुर के नेवता बांट दे तो हमें घामे घामे में न जाब, करिया है बिटिहनी भा सरऊ। कब मुँह करिया होता। अरे बाप रे, काली के लवंडी हमही बुजुर्ग के सहूर बतावत है। बाट के हमें बियाहवा बीते तब बुजुर्ग के बताए थे ना, बनाऊ बियाहवा करवाए, पाँच गांठ गड़िया में हरदिया जाए ना, तब समझ में आए सार के। जा, तो बताई थे ना। बाबू। हाँ। या देखा दे तो जते हम दई के आवत ही, ठीक बा? हाँ, एको जने छूटे ना बच्ची। ठीक बा, केउ छूटे ना, हम दई के आवत ही नेवता। हाँ, यहर के कुल आपन बहुत खास खास मनई हैं। ठीक बा, तू हबड़ा मत, सबकी एकदम नेवता हम दे के आवत ही फट से। ठीक है, जा। हम जाते जल्दी दे के आई, चारे नेवता है, जाए बचा हुई है। ठीक बा, चार ठे बचा। हाँ, ठीक है, चारा उहे दे दे। ठीक। ठीक है, जा। चलत हई न, एक्कौ नेवता न बाँटब। खाली जितना इन परेशान हमें करत हैं, कुल नेवता चलत हई, वहीं बालू में गाड़ देब। अब एक नेवता बाँटब न, जब मनई न अइहीं, त हमें भेजबे न करिहीं नेवता पठवाए, कि जा तू नेवता बाँटे आवे। तब ऐसे नाऊ कइले ही इनके समझ में आ जाए। बुढ़ाई गए, सहूर ना होत बा। अरे इतना खाए पी के शरीर बनी बा, शरीर दुपहरिया भर हम लुकलुकाई के सरवा कवा, गले के ऊपर हो जाई। इन्हें का मतलब बा? बुढ़ाई गए, इनके सहूरे ना बा राजू। अब जाब त हम कुल नेवता लेके वहीं गाड़ देब। गाड़ब और गौर करब। आई जब कहीं का चली जहाँ देखी एकांत होए, जहीं केहू दिखाए न, आ वहीं चलती नेवता गाड़ब। अरे गरमी के दिनवा में हो, गरमी के दिनवा में, अरे गरमी के दिनवा में भौजी पगलाइल हो, भौजी पगलाइल। अरे हो गोरिया पगलाई गई भौजी, गरमी के महीनवा में हो ना। गाय देखा, गाड़े से बढ़िया हो, यही सब पते में रख के चली। अब कबहूँ नेवता हमें लेके न कहीं कि तू नेवता लेके जा बाँट दे। बाबू का, बाबू अब वाट लगाई तोहार हम। चोराई देई, कोनो दिक्कत ना है न। तू देखत ना हो भाई, अभी हम चोराई फट से निकल चली। केउ ना बा, बहुत सही बा भाई। की हवा? लगत पकड़ाई के कहाँ से भाई? के है भाई? तू के है? यहाँ का करत है? आए रहे पेशाब करे भैया। अच्छा। ए बच्ची रे, आए रहे पेशाब करे हमने। अच्छा। हाँ, त तू सब का करत है? ये कुल्ला करे आए रहे। कुल्ला करे आए रहे? लगत पकड़ाई जब का यार। एक काम करा तू सब ना, तू सब चला जा, जा घर जा, जा, कुल्ला मत करा जा ना, ठीक, हम जाती ना, हमारे पेशाब करत रही। जा, ठीक। हाँ। का करत रहा यहाँ? देखी यार। देखी। अरे नेवता, केकर हउआ? ई तो सरवा नेवता है, हमने कहत रहा पेशाब करत है। हाँ। केकर हउ देखी? हमने झूठ बहकावत ई तो रहा। मखोदर बब्बा खौ। ई तो मखोदर बब्बा खौ। चला बतावत है। हाँ, चला। सरवा आइस ना बच्चे नेवता बाँट के। यार, केहू से लगत बतियाए लगा रहा, मिल यहीं रंग नहीं सुना। ए, सरवा आइस ना कहा रे? का बाबू? बटिए बच्ची नेवतवा? हाँ, हाँ, कुल नेवता हम बाँट आए हैं, अब हमें दूसरे कोनो काम बतावा, अब दे आराम करे, देखा हमें। कहे बच्ची कुल बटिए ना? हाँ, हाँ, बाबू कुल बाँट आए हमने तो, जाने। थक गए बे? बब्बा, हे बब्बा, हेन भैया गन वहीं फेंक के आए कुसहटिया में। का? नेवतवा। हमारा है? हाँ। मखोदर पाल, रामपुर नदी। इ त सरवा हमारे नेवतवा फेंक के आइस। कहाँ फेंके रहा बच्ची? वहीं कुसहटिया में। तीन, चारो भोसड़ी वाला ना देहेस, एक्को सरवा ना बाटेस न बच्ची। हाँ। त कैसे देखे हैं? हम वही कुल्ला करे बैठा रहे। अरे हमार भैया हो, तू जना भाई देख ले। हाँ, बुजरब के हम आज बता। चल बच्ची, ठीक बा। और तब बियाह के दिने हमरे भुलाए जिन। ठीक है। हाँ, आई जा, अब नेवतवा हम ओके पहुँचाए देई, जब छोड़े साथ। ठीक। बियाहवा बीतत बुजर के जवन गोजी मार भाग जाई बुजर के।